कहो, ई हर घड़ी जब देखो तब तू बिजी रहत हो फोन में। ये तू काकी कवन खबर सुनायो? अरे दादा, ई कहाँ हो? अरे काकी, तुहू मिल गयो। दादा, हमर रोको का ना, हम बहुत जल्दी में हई। भले भेंटायु गयो। अरे भौजाई, ई कहाँ? आओ फादिल भैया, दादा तुही खेरत रहा। यही आइ गा गौवा, गौवा वाला घर हमरे हुआबो करे। तो उतर जाओ ना बुआ भौजाई। नमस्ते। या भौजाई, तनी खर्चो बर्चो बापा, अरे हमार बापा। अम्मा, का करी, कुछ समझ में ना आवत है। हेलो, हेलो, बचवा ना। अब तो समझ में आई। अम्मा, ये जुन का बनी, कहन पूछ पछोर ली। हाँ, बढ़िया है, मिल बांट के लागत है। लियो अम्मा, लियो, एक सांस में घटघटा के पी जाए। अरे, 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 आओ, आओ, बड़े दिन बाद देखानु, ई का आँखिया खोलाए लेहु का? अच्छा पापा, नमस्ते। अरे दादा हो, कहो, ई हर घड़ी जब देखो तब तू बिजी रहत हो फोन में। तो का भई, कौनो नई बात हुआ अम्मा? के नहीं अपने महतारी क हाल चाल लेत है? वैसे आज तीन रोज पर तो महतारी लगे फोन लगाए रहन। अरे तो लगाओ दादा, बतुआओ, बतुआए करती के रोके है, लेकिन टाइम टाइम पर। का करही क है, वही बम्बई सेती भतार चार्ज कराए दिहिन, होई गए अपन देखन सुनन दिन भर। उहे जौन अदतिया नंदियन का है, उहे अदतिया तोहरो होई गए है। उनहू लोग ही जैसे दिन बैठत है तैसे उनके लोग का पढ़ाई जोर पकड़ लेत है, कहूँ के लड़का लेके खिलाओ बैठ जइहें, के दुआरे पर गप्पा मारिहें। चलो रिया कुल मिली, वह वाली हाल है, अन्हरा का आगे रोओ, अपन दीदा खो। हम बाऊ अब गहई कचाए जात हई नैहरे। तो केका सुनावत ही दादा, जातिउ नहीं? जब मन कहा उठाई बैग चल दी। नाहीं तो डोली कहार लेके आने आवे नहीं जिंदगी भर। उ कुल सिस्टम गए। उहे पुरनके मनइये रिकित निकारे रहे, उन्हीं के साथे उनके रिकित चला गए। अब जब मन कहे तब जाओ नैहरे, जब मन कहे तब आओ ससुरे। नीक बात बोल दो तो सबके बेकार लागे लागत है। अरे अब बेकार लगे वाली बतिया है तो लागी नाहीं। अब जब हमार मरद बाहरे कमात हैं, एक महीना का बैलिटिया जैसे खतम नाहीं होत, तैसे वो रिचार्ज कराए देत हैं वहाँ से। तीसरा के काहे पिराए? जाए तेहू अपने अपने मर्दे से कह के रिचार्ज कराई ले। हमार तो कान का दादा उहे बैलिटिया बोले, जैसे वरात है, तैसे रटा करी था, रटा करी था, रिचार्ज नाहीं करौता। उहे हाल हमारा है। हाँ, तो जब तोहरे लोग का मर्द नाहीं रिचार्ज करौता, तो तोहरे लोग के खलत है मारा हमसे लड़त हिउ। आ चल, और ये पाँचों अंगुरिया बराबर नाहीं हो, तो पैसा वाले मेहरारू हुआ। तोरे तनी मध्यम में काटो। हाँ हो अम्मा, सही कहत हिउ। चल अरिया ललकी रखी नहीं, उहे वाली हाल है। मन मोरे धन गणवन के। हमन के दिल बड़ा है तो हमन के धन नाहीं है। उ काहे? तहार दिला बड़ा होत तो तू फ्री में रिचार्ज करा देतू सबका का? काहे नहीं दादा, काहे नहीं रिचार्ज कराए देत? आज हमरे मर्दू अगर तोहरे मर्दू का हदफ होता ना, तो हम एक आध दुई महीना का जितना घर का मेहरारू ही सबका रिचार्ज कराए दिया करित कही का। तब और का दादा, जिज्जी आज तोहरे हदफ होती ना हो, दखिनहा जेठानी, तो जिज्जी दादा रिचार्ज कराए दियल करती हमरे लोग का। ओ, जबरदस्ती कहि के जिज्जी रिचार्ज करा देती कि देवरानियन का रिचार्ज और आन है, तनिक भर देते हो हरियन से पैसा। अरे, उ तो समइये बतावत है, जेकर नाय कमाते धमाते ते इहे कहली। तो उहे तो कहन कि मन मोरे धन गणुअन के, हमरे मन है तो धन नाई है, और तोहरे धन है तो मन नाई है कि केहू का और सुनो। चलो रे भाग, चलो कुल मिले काम भर सुनाई दिया नन्ना। कैसे रखम मरी जात ही सब है। ऐसे जब दुल्हा हमरे मोबाइल भेजवाइन गाँव के जने आवत रहे, तो इनके लोग कहती, "ये दादा, एक हाथ का मोबाइल भेजवाए, हम रोजे देखी हैं।" करें खुसुर फुसुर इकट्ठा होई, काज ना निकर दिहन तो कहो का। चलो हो अम्मा ना, चलो अपन काम धाम देखो, वे नहीं हरासी ही दादा, वे जइहें नहीं हरे। हाँ, भाग चलो यहाँ से। जाती तो जाती ना, यही अपने मन कहीं। फौज फक्कड़ लश्करियस। लाओ अपने अम्मा लगे फोन लगा, कह दी, "अम्मा हम आइत है।" हाँ, जाई नैहरे मौज करी, बहुत रहली हम। या दादा, डफालुक माई तो रहिया मिल गई, कहूँ टोकहार ना दिया हमें। ई का दादा, ई कहाँ हो? हमार पूछे डारत हियो, आपन तो नाई बतावत हियो। ई अखिया खोलाए हो का हो काकी? हाँ, हाँ, अखिया खोलाए ही काकी, तब मैं तो सबके वरिया ताकी। तो ताक लिहू, अब जाई। बतायु नाई पतोहा, कहाँ जात हो? कुछ तोहरे घरा में कौनो बवाल उवाल होई गा का? लागत तो ऐसा है जैसे रिसियानी जाती हो। काहे रिसियाए के जाबे? अरे अब हमरा ई लोग से छिपैबू दादा, कुल मालूम है। तब मालूम है तब काव छिपाई? हाँ जात हई। क्या लड़ा है? बुढ़िया लड़ी से कि नंदिये कि देवरनिये? हैं? केहू लड़ा भिड़ा नाई है, हम ही बैठी मोबाइल देखत रहन, इतने महिया तीनों देवरान जेठानी एक ठाड़ी भई। बूढ़ा रही हमरे, और जानत हिउ काकी, सभई एक ओर होई के अब हम्मा बाऊ टिभोली सुनावे लागी। मने लड़ी गासी नाई है, खाली टिभोली सुनावे लागी कि इनका मरद बम्बई से ती फोन रिचार्ज करा देत हैं, दिन भर लिहे बैठी रहत ही। अब जब उनके लोग का मर्दे नाई रिचार्ज उचार्ज करौते तो खलत है उनके लोग के। एक एक दो दो महीना कहूँ एक दाई रिचार्ज कराई देत हैं। देखे जरा थी हम हरदम। हाँ, वह कुल रहता है, यह बात है। तो जानत हिउ काकी, ऐसे जब मोबाइलिया भेजे रहे हमरे मर्दू, गौवा के एक जने आवत रहे, वन्हीं से ती भेजवाए दिए रहे। अब ओकर जैसे हम पैकिंग खोलन, तैसे हमरे देवरान जेठान सब जरी मरी देखता है। जैसे कुछ देखे सुने चली, तैसे तुरंत टिभोली बोलें, "एक हाथ का मोबाइल लिहे, एक हाथ का मोबाइल लिहे।" ओसे पहिले कर्रे रही सभै, उ मोबाइल गिरिन गए, टूटिन गए। जानी काहे जब हमार कौनो चीज कर्री देत ही, तो उ नुकसाने होइ जात है। ऐसे हमरे मर्दू एक दाईं एक ठो साड़ी भेजवाइन बम्बई सेती खूब सुन्नर। अब जब ओका हम पहिनी काकी, तब हमरे जौन मोटका जिज्जी हईं, अरे दखिनहा हईं, ललका जिज्जी हईं, ये सभी हरदम कहा, "रे दादा, ई सड़िया तोहरे ऊपर बड़ा नीक लागत है।" हम तो महमा खोचकर लाग फाटिन गए। जवन चीज कर्रे दिया नजर आई नहीं, तौन कुछ ना कुछ होइन जात है। और का जानी काहे जौन चीज हमें बहुत पसंद रही, ओमा जरूर कुछ ना कुछ ना नुक्स होइ जात है बाद मा। नहीं सुतारे बादा होत यूज करी। हाँ, हाँ, ऐसे होता है। कौनो चीज जौन ज्यादा अपने ऊपर नीक लागत है, उ कितो पहिने ओढ़ो तो टूटिन फाटिन जइहें। हाँ काकी, तो हम जात हई नैहरवा, ज्यादा देर हमें ना रोको राही मा। और देखो जौन कुछ कहे सुने हई जा, चुंगली ना दाग दियो। आ दादा, ए गजब बोलियो। आ दादा, हमार चुंगली चौपाटी करे का आदत नाई है। हाँ तो है मने। जाइत है फाजिल बाबू से कहबे कि अपने साइकिलिया सेती छोड़ देता, पैदरे नाई जाब, थकियो जाबे। अब हमरे अपने होता तो आज उन्हीं मोटरसाइकिल से चली जाइत। अरे तो बचवा दिल्ली बम्बई पकड़े हैं तो कैसे चली जाती उनके साथे? यही मारा तो जाइत है। उन्हीं फाजिल बाबू का 200-400 रुपया हमरे मर्दू दइ दिया करत हैं, खतवा मा पे कइ दिया था, जौन फोन पे या बोले। तो उनहू निहाल रहत हैं, जौन कौनो काम कह दी था, नाही नाही करता। फाजिल बाबू तो कहूँ लम्मा गा हैं, हम तो उन्हें भी ना हमें देखन है जात साइकिल से। ये तू काकी कवन खबर सुनायो? तब तो हमें पैदरे जाए के परी बस स्टैंडवा तक। तब काकी हमें जाए दो ना, काहे से बस स्टैंडवा तक हमें जाए के परी दादा। देखी कौनो गाड़ी साड़ी जाए तो वही जाए, उतरी जाब अपने यहाँ चौराहा पे, यहाँ उतने दूर फिर पैदल चली जाब और का करब। जाओ, अच्छा जाओ, का रोकी जाओ। गजब अब के जुग का मेहरारू ही दादा अपने मन का। अब बताओ एक रोज इनके घर की ओर जाब रहो भौ लेवे। बताओ, हम आज पैदल जाई, 200-400 रुपया हमरे मर्दू फाजिल बाऊ के फोने मा पे कई दियाला वहीं से फोन पे या। और जब काम परत है तो फाजिल बाऊ हेराइन जात हैं। अरे दादा, ई कहाँ हो? अरे काकी, तुहू मिल गयू। दादा, हमर रोको का ना, हम बहुत जल्दी में हई। एतना पूछे जौन पदुरानी। भाग ली यहाँ से, हम ना एक से एक जनी मिला करी हैं। अरे रे रे, फाजिल बाऊ, फाजिल बाऊ, आओ, आओ, आओ। अरे दादा, तुही का हेरत रहन, भल भेटायु गयो। अरे भौजाई, ई कहाँ? आओ फाजिल भैया, दादा तुही क हेरत रहन। तनिक चलते हुई, साइकिलिया से ही हमें छोड़ देते हमरे नैहरे। वही का नरक हमार, जाइए बन के नैहरे न छोड़े। तो हमहू होशियार ही, कुछ ना कुछ लाओ सुनाई दी कि जौने खर्चा पानी तो मिल जाए, नहीं घाटे लागी। तो गए कहाँ रहे हो? अरे चश्मा काकी जौन अखिया खोलाए ही, वो भेटान रही, तुहाँ कहती भी ना हवा, कहूँ जात देखन हा। अरे एको फूटी कौड़ी घरे नाई रहा, सबेरे में जाए के एटीएम मा लाइन पर लगा रहन, अंत मा नहीं है पैसा निकरा। कही जरूर, मने इनके खाता मा हमरे मर्दू 200-400 रुपया हरदम बहाए दिया ना कि हम दिल्ली बम्बई रही था, चलो हारे गारे हमरे मेहरारू कामे आ जात हा, वो का ये भुलाई गए, ये हमार पैसा सुनावत हा, गरहन डड़ियावे। चलो भौजाई बैठो, छोड़ दी भाई, लेकिन तो डेरा लागत हवार से अंचर पंचर होई अगर लौटत के। हे भैया, तू बहुत कमजोर दिल का आदमी हो, कब्बे से सुनावत हो हमें। मने हमरे मर्दू तोहरे मोबाइल में हियाँ 200-400 रुपया डारा करत हैं हर महीने, और तोहरे घर घटी पकड़े रहता, पंचर एक पैसा नहीं है। अरे भौजाई, अब जौन सच्चाई रहा तौन तुहा बतान, तू बैठो ना, तुहा छोड़े गारंटी हमार है, छोड़ दिया भाई। हाँ तो चलो दादा, छोड़ दियो, 10-5 दे देबो और का। एक बेशरम ये, एक बेशरम हम, बेशरम ने बेशरम को बिहाय से मारा हुआ वाली हाल है। 10-5 दे दिया, जान पड़ता लड़का हुई हम। आओ, आओ भौजाई, बैठ लो। आई था, आई था भैया, मिल गयो जानो दादा, नीक है, नाई तो भैया से बसे बैठक परत रोकाट। हाँ, देखे दादा, पेल देबो पेट में। अरे मार दिहन ब्रिगिया, बस मिला, बस पर ना जाए पावती, इनहु कम कंजूस ना ही कंजूसा। बैठ लो हो भौजी। हाँ, हाँ भैया, बैठी था। बस, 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 बस भैया, यह आइगा गउँवा, गउँवा वाला घर हमरे हुआ बो करे। तो उतर जाओ ना भौजाई, हम्मै अपने घर तक ना लइ चलो। वो काहे भैया, मने घर तक चला चलबो तो का होइ जाई? नाही भौजी, हमार बार जब से झरि गा है, तब से हम अपने ससुरारी जात डेराइत है। बार झरे कौन, बार तो सबका झरि जात है, अब तो आजकल छोटइये से झरे लागत है। अरे देहिया 10 वर्ष जवान लागत हो, बरवा झराई दियो। चलो, ऐसे नाही ठीक है, पानी धानी पी लियो तब जायो। नाही भौजाई, हम्मै जब अपने ससुरारी जाए के रहत है, तो राही भर बैठ के मोटरसाइकिल पीछे पीछे हमार मेहरारू लड़ते जाइली। यह हमार बार झरे के नाते वो अपने साथे कब्बो हमार मोबाइल में डीपी नाहीं लगाई, काहे नी हमार सखी में हंस देली देख के। हर टकला मनई के यह हाल है। अपने गाँव के दुई चार जने चीज से पीड़ित हैं। ओ देखो फादिल बाबू, हमार भतीजी आवत ही। बुआ नमस्ते। या भौजाई, तनी खर्चो बर्चो हमें दे दियो ना, हम यहीं से चला जाई, हमरे तो शर्म लागत है। हलो लियो, अब नाई पानी धानी पीबो तो भैया जाओ और काव कही। हाँ तो भौजाई, ओका कुल कत्ती हम नाई माखब, चले दियो, आप उतरो। जाओ जाओ, तब सौकेरे निकल जाओ ना भैया, संभाल के धीरे धीरे जाओ। हाँ हाँ ठीक है भौजाई, आप जाओ। बुआ मिठाइया लाओ, मिठाइया लाओ। अब हक तो और ये चिरे जो जा लड़कियन का खिलौना, मिठाइया लाओ, मिठाइया लाओ। हम मिठाइया उठाइया कुछ नहीं ला पा है। बुआ बड़ी कंजूस होइ गई हो। हाँ। अरे बहिनी नाई जानत हिउ, अरे बड़ा लोलर होत रहा ससुरे मा हमार, कचाई का भाग कान है। ई का लोलर? अरे चलो अब लड़िका ही तू, तुसे काव कही। चलो बुआ तार बैगवा हम ले ली। चलो चलो साइकिल साही कोनो थकी थोरो ना हई। साइकिल हवा नाई रुका, उनके मुड़े में बार ना हेला जात रहे। हाँ, ये अचानक बिटियावा हमार आवत ही। बप्पा, अरे हमार बापा, बहुत जल्दी बुढ़ाई गयो बापा। अरे तो बच्चा 55 साल से ऊपर होइ गए, जिंदगी भर जवान है रहा, अब ना रो, उठ, उठ। अरे हमरे चौर मुसुकन बहिनी, आई गई। ये चौर मुसुकनी क अम्मा, लइ जा बहिनी का पानी धानी पिवाओ। बिटिया हमार लागत बा पैदर आही, यस मोटरसाइकिल दिहे कौन फायदा? बियाह में मोटरसाइकिल मोटरसाइकिल करे रहे सब जने, और बिटिया आवे पैदर। बच्ची, पैदर आयु हमार पुतवा? नाहीं रे अम्मा, एक जने गउँवा का हुआँ देवर लागे, फादिल नाव है, उन्हीं के साइकिल से चली आए हैं। तो बच्चा, यह मेर तुहाँ आवे कौन जरूरत रहा? अउती तो इज्जत से अउती, जब दमाद राम बम्बई से आ जाता कमा के उनके सथवा। अब देखत हू अम्मा बप्पा का, दुआरे बिटिया आए गे कौनो हिसाबन, तो ऐसे कहे के चाही? हमार तो दुखा तकलीफिया सुने के चाहत नाहीं है। अरे तो बच्चा, दुखे तकलीफे के नाते ससुरे जब मन कहे से टांग टेरे चली आओ। हमरे लोग का सास ससुर देवर ननद जितना रही सब हरहट मिली रही। बाकी तब पूछो अपने बप्पा से, ऐसन कब्बो नाहीं किहे रहन। अम्मा, तोर जमाना कुछ और रहा, हमार जमाना कुछ और है। रहै दो, तोहरे लोग का नीक नाहीं लागत है तो हम चली जाइत है आजै। अरे नाहीं बच्चा, चलो पानी धानी पी लियो, खाना वाना खाई लियो, तब जाए के सोचो। हम तो सोचे रहन कि यह अवस्था में जाइत है, हमार माई दादा हमार करियर से चपकाए लिहैं। अम्मा हो, अब आज आ है तो आज रतिया रुकब, बिहान भिनहवा चली जाब। चलो चलो, रुक जाओ बच्चा, रात का कवन। अरे बच्चा, रुका उका कौन हुआ है? पहले देखो आवत रह्यू, रुकत रह्यू, अब तोहरे एक ठो भौजाई रियंग गए बा नैहरे मा, ऐसे अइबू जइबू ओका बेकार लागे तो। कैसन पतोह तब पाए गो बापा कि नंदी नौदहाउर आवे तो डेराए लागा। अरे नाहीं बच्चा, डेराती वेराती नाहीं, कुल कमियाँ नाहीं है। तब का, बप्पे तो कहत हैं। अरे हमार कहे के मतलब है बच्चा, मुँह से नाहीं कही, मनम तो सोची। आ जाओ बप्पा, तोहरे तो बाती में कौनो रसै नाहीं रहत। मना मा पतोहिया का सोची, ओका तू मुँह से कहत हो। पतोहे के मन का बात तू मुँह से कहा लो, हाँ? जान पड़त है जैसे बाम के आम की पूजे हो कि पतोहिया मन बतिया तू जान जात हो। इतना पतोहिया नाहीं सोचत डेरात, उतना तोहरे लोग डेरात हो, हमें लागत है। आई तो हम घर ही नाहीं जाब। अरे नाहीं बचवा, चलो चलो चलो, नीके बजा समझाइत है। बप्पा क तोहरे कहे के मतलब है बहिनी कि पहले चाहे जस चली आवत रही, भौजाई उजाई नाहीं रही घर में, अब एक ठो भौजाई और यंगी बा, तो इज्जत सेती आओ, इज्जत सेती जाओ। तब जिंदगी भर तू दिन धरबू का हमार? कि एक दाईं जाओ दिन धरे तो दूसरे दाईं जाके आने। तब आई पुरन के जमाना घर 4-6 महीना रही, हम ऐसा आई वैसे जाब। हाँ, लड़ाई झगड़ा कई कई सब आइक लइका। अरे उ बहाँ से भय रहा, लड़ाई झगड़ा नाहीं भय रहा, ऐसा बात काही भय रहा। देखो अम्मा से फोने में बताएन, बप्पा तुमसे अम्मा चुंगली कई दी सा, तू कुल बूझत रहो हम आई था यहीं। अरे बतुआती रही हुई घुसरी के, तो हम कहन किया रहा, तो कहीं चौर मुसुकनी रहा ली। हम कहन का भाई, तो बतावे ला कि देवरान जेठान नंद मा हुआ था। काहे दे बप्पा, हुआ तो इतना ही रहा, वो खाली बहस छिड़ा रहा। वह जौन हम फोनवा वनवा रिचार्ज रहा था, हर घड़ी फोनवा वनवा लगा ली थे नैहर मा, तो हमके लोग जरे मरे ली। और बप्पा हो, हम अपने बूढ़े से बहुत कचान है, वही हमें छोड़ बाकी अपने दोनों तीनों पतोहन के ओर से रहा ली हरदम। तब तुहूँ ऐसा करमवा करो कि तुहूँ खतोप लिए रहा है। अना हे बप्पा, हमार कुल करब बेकार रहत है, चाहे जितना करी दादा, वो हमसे ना खुश रहती। हमार मरद बाहरे रह के झउआ भर कमात है, सक्कम मरी जाती। रहे दो, हम ससुरे का बात करे के ना है, करे लागत तो भिन नहीं हो जाई, बात नहीं बराई। चलो बच्चा, का करबू, तनिक आई गई जुआन कई लियो, अब ऐसे आगे का कह सकी था। हाँ सुग्गा, उठो, चलो। अम्मा का करी, कुछ समझ में ना आवत है। हलो हलो बचवा ना, अब तोहरे समझ में आई का करे का हम बताई था। हलो हाई डेमो करान होए, एक अपने बुढ़िया के पियाई दिहो। ई का पकड़ा दियो बापा, ऐसे का हुआ था? अरे वैसे यह हुआ था, धीरे धीरे 2-3 रोज में बुढ़िया पुटुक जाई, बुढ़िया काल ही बुढ़िया मरी जाए, चला खत्म, पैसा हजम। अरे बापा, कैसे खेबे पिएबे, हमार हिम्मत नाई होई, एका कैसे खियाओ पियावा खाए? दूधे मिला के चम्मच से चलाए दिहो, घटर घटर पी के बुढ़िया घटक जाई। अब तो बापा जानो हमें जियाए लिहो तू, ओढ़ा मरा है बस। हाँ तो लई जाओ एका पियाओ खवाओ और टेंशन ना लियो, तहार टेंशन दूर हो जाई। हाँ, रोज बुढ़िया बुढ़िया कर रे रहत रही, खत्म है कई दिया का करे खाए। कैसे सुंदर सुंदर बोतल हम बा बहिनी। हाँ अम्मा पीबे। अब आगा दादा तो और मजाक करते मने जहरो माहुर का मजाक कर जाता कहूँ। अरे अम्मा तो डराए गे, डराए तो हमरे बूढ़ा, अब बिना पियाए वन्हा नाई रहब। हो, वह ले तोहार भतीजी चाय बना के ले आए। अरे अम्मा, ले ले, जहरवा चोरवाई ले। ला बहिनी, धई देही चाहिए। पी लो बुआ चाय और मम्मी खानो बनाए दिहे, खाए लियो तब जायो। ठीक है बहिनी, ठीक है, तू जाओ अपने मम्मी के साथे कुछ देखो सुनो वहर, हम पी ली थे चाहिए। हाँ हाँ, खाना खा के जाब। पी लियो बुआ, तब बोलायो तो बर्तन उठा ले जाब। हाँ हाँ ठीक है। अम्मा, का करे हमार संती खानो वानो बनवावे लागो? जब से जहरवा पाँच शीशिया वाला हमार जीव है तनिको नाई लागत है। मन कहत है कब चली घरे और वारदात का अंजाम दी। पी लो बहिनी, पी लो तब दिहो। अरे अम्मा, अरे जब से नैहरवा से आई दादा, बड़ी सुधरी सुधरी लागत ही। क्या जाना नैहरवा गए रही भौजैया, नीक से चलत हुआ अपने परिवारे मा तो एनहू का आँख खुला हुआ। अब क्या जाना अम्मा, केनन का महतारी वहतारी समझाए हुआ कि ससुरे का मनइन का लेके चलो बहिनी, वनही कामे आई हैं। हाँ, दकिया पुका मारो के समझावे वाला बा, नैहरे में दकिया एन्हा समझाई और उल्टे चढ़ाई हैं। तो तुही तो कहत हो अम्मा, केन भौजैयन का अपने देख के सुधरी हुआ। अरे वह मनिया, समझाओ समझाओ क्यों ना गा हुई हैं, बस खाली देखे हुई हैं कि भौजैया दम्मा दम्मा करत ही, धरत ही, अपन कुल संभारिया बा, मलकिन पुरखिन बनी बा, तो अखिया खुला हुई तब भागी बुजरो। अम्मा चुप रहो, चुप रहो, आवत ही, आवत ही। अम्मा, यह जुन का बनी? कहन पूछ पछोर ली। अब जिज्जी उज्जी बनाई है भी नहवा, तो जुनी हम ही बना डारी। जवन तोहरन के जियरा करे बनाए दो, हमहू खाए लेब। अरे नाही अम्मा, काहे? जौन तोहार जियरा कहे तौन तू कहो, तू जौन कहबू तौन होई कि हमरे लोग के मन से? हाँ, जौले दादा जियत हो तोहरे कहे प चलब, जब मरि मुराइ जाबू तो देखा जाई। हमहूँ अम्मा। तो जाओ, सेमी का तरकारी बनाए डारो और रोटी और भात। तनिक तरकरिया रसहा कइ दिहे, जूस लगाए दिहे बढ़िया, कि जने भतौ सेती सब खाइ लिहे। तरकारी, भात, रोटी, तीन आइटम बनाए डारो जाओ। और यह मोटकी पतोहिया, त गोबर ओबर छिटनी मा भरि डारो तो। अरे अम्मा, गोबरा भरे से पहिले हई नलिया ठीक करी, पनिया लीक करत है अंगनवा मा रहि जात बा कुल। तनिक नाली नूली काछ दी बढ़िया, कि जने पानी ठरक आवा करे अंगना में भाई, पानी रहत है सीढ़ा सीढ़ा नाई ठिकात है। अरे मने कइले तोरे तो कुल गुण है, कुल ओर निगहिया त राखा ले बड़की। अरे अम्मा घबराओ ना, हमहूँ अब निगाह राखब। जिज्जी का दुख दूर होई। अरे हाँ देवरान होई वनकर। तब चला तब नीक है, सब मिलजुल के सभै रहो, चार मनई देखे जरा हमरे घर के परिवारन का। अपने अपने पतोहन का क्या सभै सिखाए पढ़ाए ही। केहू के पतोह से कौनो बात नाई कइ सकत है। अरे अम्मा चिंता ना कराओ, हमरे लोग होशियार होइ गए है अब, केहू टोला पड़ोसी के नाई कौनो बात देब। अरे हमार मोटकी पतोहिया, तोका देख के तो कुल मिली नजर आवत ही। नजर आवे दियो अम्मा, करिया डोरा बांध लिहे बाटी गोड़े मा, उल्टा उन्हीं लोग के ऊपर जाई जब उजरो लोग हमा नजर अइहैं। अच्छा जाओ, जाओ, मिल बांट के कइलो सब जाओ। हैं, बढ़िया है, मिल बांट के कइलो सब है, सिखावे। इतना अगर मिल बांट के मिलजुल के रहे लागब तो मरे छुट्टी पइबा। अरे दादा रे, तनी भर पिछोड़ होइ गए, ऐसन लाग जैसे केहू आवत है। अब आज के दूधे मा तो मिलाए दिहन बप्पा के कहे के अनुसार, दुइ चार रोज और मिला के देख परी। काहे से बप्पा कहे रहे दुइ चार दिन मा पुटुक जइहैं। अरे हाँ, पहिले आज पियाई, पहिले शीशिया वाला चोरवाए दी, तब दूधवा ले जाई बूढ़क दी। हले अम्मा, हई दूधवा पी ले, खूब गाढ़े चम्मच से चला के चीनी मिला के लइया हई। आज तो दूध पिए का नाय मन रहा, पतोहिया तहीं पी लेते। अरे नाही अम्मा, तू बूढ़ पुरनिया है, तुहाँ जरूरी है आँखी क रोशनी ओशनी तोहरे बाढ़े। अरे हाँ, अब चाहे जितना खियाओ पियाओ, बुढ़ौती में कहाँ खून बाढ़त है। हम तो जवान जुहान है, खनो खा लेब तो खून बाढ़ी। अरे दादा, ऐसा अकिलदार पतोह सबका मिला जैसा हमें मिली ही एक बार से। कहो जीजी, कहूँ ऐसा ना हो दूध मा कुछ मिलाए हुए। बहिनी सक्का तो हमहू के लागत है बहुत मोहात ही है। जीजी, बहुत सुधर के आई ही अब की जेठानी हमरे, हमहू से दादा सुतारे बोलत ही। संभारी, संभारी। हाँ, संभर संभर तो बोलते ही हमहू से। भौजी लोग, हमें लागत है ना, ये नैहरे गए रही और अपने भौजाई के देखी हैं कि कितना सास का ख्याल राखत ही, तो इनका आँख उज्जर भय हुई, तो सोचे हुई दादा हमहू चली करी। नहीं देखती ऐसे पहले अम्मा का जल्दी कुछ पूछत नहीं रही। अम्मा अपने मुँह खोल के कहे ला, "हई दे जा, हो दे जा, खाई बैठ के, तब जाए दिया।" तो क्या ना हमसे सीखे हुआ, काहे से हमार घरी अम्मा का थोड़े थोड़े देर पर कुल पूछा करी थे। खाए पिए वाला चीज ले जाई था बगले, जबरदस्ती धई आई था, "अम्मा खाओ।" तो क्या ना हम ही से सीखे हुआ कि लाओ बड़का ढर्रप चली। जाओ जीजी, तोहरे ढर्रप चले को तब तक कहिए नहीं चले लगती। तोहरे ढर्रप कहाँ केहू चला चाहत ही। जानत ही भौजी, यही नाते अम्मा तुहाँ मलकिन पुरखिन बनाए बा, तू संभाले लायक तू तब। अरे तो के बड़ियो बड़कवा पतोह तो होई। अब देखो, तोहरे लोग नंदी लोग आवत हियो, तो तोहरे लोग का लियाब, दियाब, गठरी, सठरी, बान्हब, कुल देखो हम करी थे कि नाई? तब अगवा हम करी थे, तो पिछवा देवरनियो वैसा करी। अब करत आवत ही। बहिनी ललकी दखिनहिया पछुआ हम कमी नाई है। हम जैसन देखत ही, तैसन एहनो करत ही। वह वनही चोर मुसुकन का खाली छोड़े। अरे चुप रहो, चुप रहो ना, ये भैया जनिया हमार बुराई होता है। हाँ दादा, इहो डर है, अभी कैसे सुधर के आई था फिर लड़ा। पियो अम्मा तो दूधवा देखो कैसे लागत है। लियो अम्मा, लियो, एक सांस में घटघटा के पी जाए आँख मून के। कहत एक सांस में आँख मून के पी जाए तो देही लागत है। अरे रुको, कोशिश करी था, दूध तो हमरे वैसा नाई नीक लागत। गाड़ा, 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 दूधवा तनिक फुसकाही ना आवत है। तहीं पी लेते रे पतोहिया, फुसकाही ना था कान कौन मेर। अबे अम्मा, आप बड़ी बड़का हो, सास का जूठा का खाई पी लियो। जैसे कुछ मिलाए है दूध हम। हाँ, तनिक भरू मिलाए दिया ना, कमा पालान। अले अवरवा दूध बदल जाई, पी लियो, ताकत आई। पी लियो अम्मा, अम्मा ही बम्मा ही चीज मिलाए ही, तो ऐसे रहबे करी, उनका मरद कमात हैं, दियत हैं, तो अपन ताकत वाला चीज मिलाए ही, पी लियो। अच्छा, अब तोरे कहती हो तो पी ली था पूरा। हाँ। अरे, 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 आओ, आओ, बड़े दिन बाद देखानु, ई का आँखिया खोलाए रहे हो का? आँखिया तो हम वही दिना खोलाए रहन, जौने दिना तोहार पतोहिया रिसिया के जाती रही, रही हम भेटानी रही। लौट के मनो सुनन हा आयु गए, बताइस नहीं तुहाँ हम आँख खोलाए है। यह लियो, किस गाँव मेहरारू थाह लगाए रहत ही, मने बताओ, टिभोली बोले आई गई कि तार पतोहिया रिसिया गरी भाग के गरी, बताओ ले दादा। हाँ, लियो, लियो, बैठक कहत रही तो बैठ गन। अरे, कहो, पतोहिया मने ठीक ठाक से रहती बाय? सुनी था वही दिना तो रिसिया गए रही, लौट के आई तो मने ठीक ठाक हई? अरे पतोहिया, अब से और हमार ख्याल करती बा, हाथ दबावे, गोड़ दबावे, कपड़ा धोवे, मूड़ बांध टीक देती बा, रंग में हावर लगाए देती बा, उकवा बुकवा लगाए देती बा, तेल फुलेल कुल किहे रहत ही हरदम हमार। भागदार हम बहुत रहन, पतोहिए कुल नीक पा है, कुल हमें डरात ही। इहे तनिक गब्बर रहल, तो इहो सुधर गए। तब वही दिना मिली भागल रिसियान बैग लिहे जाती रहा। तो के गई तो कहे चली आई इतने हाली रहती, जब छोहाग गए रही नैहर मनैयन का। अरे नाही, परिवार हमार हुआ, पतोहिया चली जाती तो हमरो जियरा खुरचत है। आइ गई अपने घरे द्वारे नीक है, कै रोज का नैहर हुआ था, अपने ससुरे परी रहा अच्छा है। ये बाऊ, हमसे तो बहुत बड़ा गलती होइ गए। देखो मने, अम्मा तो पीठ पीछे हमार बहुत बड़ाई करत ही, और हम अम्मा का जहर दे के मारी डारा चाहत रहन। ई तो कहो दादा, एक्कै दिन पियायन। बप्पा कहे रहे 3-4 दिन मा पुटुक जइहैं। अब बिहान से हम बंद कइ देब, देबे नहीं करब। ही नाते बाऊ कहा है, आपन अपने हुआ था, आन आन है। आन केउ मजा लेवे आही, बात लेत ही हमरे घर के, और आपन सासु अपने पतोह बड़ाई करत ही। हमें तो अपने गलती का एहसास होइ गए। जौने सासु का हम मारी डारा चाहत रहन, तौन महतारिया से हमार बड़ाई करत ही पीठ पीछे। जाइत है लागे जहरो के शीशिया फेंक देब, अखमुन्न होइ जाई। हेलो, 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 बप्पा, नेटकौए में रहो। हाँ, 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 वहीं रहो, वहीं रहो, वहीं से तोहार बोलिया साफ सुनात है बप्पा। कहाँ हो? निबिया पेड़ के तरा? हाँ, तो वहीं रहो। सुनो बप्पा, कही था ना, जौन जहरवा दिहे नहीं रहो कि घोर के अपने ससुइया का पिया दिहो, मर जाई, एक्कै दिन घोर के दिहन बप्पा, अब बिहान परो नरसों नाई देबे। अरे बप्पा, अरे सुनो पूरी बतिया पहिले, का कहत हो? जहर नाई रहा, पानी रहा, तब ऐसन का करे मजाक हमरे साथे किहो बप्पा? हम तो जानी तू हम्मा जहर दिहो कि अपने ससुइया पिया दिहो, बहिनी मरी जइहैं। तो बप्पा, ई बताओ, काहे इतना मजाक हमसे किहो, काहे हम्मा पानी दिहो? अच्छा, कि मने हमार मन मानि जाए कि चलो हम बूढ़ा का जहर पिया दिहन, बूढ़ा मरबो नाई की। वाह बप्पा, बड़े कमाल का तुहू हो। लेकिन तो चलो बप्पा, ऐसा बाप सबका मिले। अब अगर तू जहरवा दिहे होते बप्पा सही सही, और हम पियाए होइत आज, तो हमरे बूढ़ा मर जाती तो बप्पा हमें बहुत पछताए के परत। अरे गउँवा के एक जनी हुआँ आँख खोलाई ही आए रही, बूढ़ी हई, तौन अम्मा झउआ भर हमार बड़ाई किही उनसे, और हम लुका कुल पूरी बतिया सुनन बप्पा। जो कहूँ अम्मा मरि गई होती तो हमें बहुत पछताए के परत, जिंदगी भर पछताइत कि अपने हाथे आने के जान ले लिहन। दादा, अपने हाथे केहू के जान लेवे से बचे, दुख पाप से दूर रहे, नाहीं तो ऊपर जाब तो भाला कोची हमरा जब हमरे देही भरम। अच्छा ठीक हमार बप्पा, तब रखो, जल्दी में हो का? काहे रखवावत हो? खेते जाए का है? अच्छा तब जाओ बप्पा, जाओ, जाओ बप्पा, तोहरे बाप सबका मिले, बचा लिहो हमरे सासु का तू। अच्छा बप्पा, नमस्ते। अरे दादा हो, जीव मा जीव बैठा, बप्पा कहा था जहर नाई पानी दिए रहन। हमरे नैहरे के बापो बड़े मजाकिया ठहरे। चली दादा, सुख से दुई कौर करी खाई, नीक बनाई मरी। और सुनो, जेका लड़ाका बज्जातिन सासु मिली हो, हरदम नाकिम दम मचाए रहत हो पतोहन के, उन्हें धीरे धीरे लाइन पर लावे के कोशिश करो। और जेका तनी मीडियम मा मिली हुए, जैसे हमार सासु है, कबो कबो झक्काए जाली, बोलेली बहुत हम्मा, और कबो कबो प्यार से पीठ पीछे देखो बड़ाइयो करत ही, तो जेका हमरे घर मिली हुए ते भाई सेवा बर्दाश्त करो। लेकिन तो जेका एकदम से हर हट मिली हुई है, उनका तो नरके हुई। चली था बाऊ, जेका टेढ़ मिली ही ते झेला और का करे।